हे सिंगार दानी छोटी, हाय दैया, हमरे खेता में आलू रे आलू, बलमा बड़े चालू, हाय दैया। जाड़िया मा पतोहिए चाहे जौन घर का काम कराई लिहे, कुल कई दिए, बकिर तो खेते मा आई के गुदरी ना रखावे कहे कौनो। अरे तो कहाँ खेते मा गुदरी रखाई के निहाल करा जात है? मचाना पर सूत के मौज करो। हो देखो बुढ़ऊ बूढ़क, ये दादा, अरे यह कौन मेर का गुदरी रखावत जात हो, हो बुढ़ऊ बूढ़ा? मनिया तब्बे तो कौवे कुल खाए डारत हो, लील गहिया चरी डारत ही। अरे हो देखो बड़की जीजी, अरे बुढ़ऊ बूढ़ा मचनौ के ऊपरा सूता है। अरे दादा, तब्बे तो खैकार हो जात है, गुदुरिया ही रखावत है कि जाल करत है इनके लोग। देखेन दादा, अरे हे बुढ़ऊ बूढ़ा, कनवा मा रुई डार लिहा हो का? सुनत हो, आई गई रक्षसिनिये। सुनित ह, सुनित ह, बहिर नाई है। आज यही सोटवा लैला सोटहर देवन के लोग का जो तो ज्यादा रिस लगवाई। का भा बूढ़ा, सांप सूंघि गा है? का भा, का तोहरे तीनों जनी घरहूँ कचवाए रहत है, खेतवा में चली आयु कचवावे? अरे देखे लटकी ही बूढ़ा, बचुई जाबू निचवा। हम चुई जाब, तू बचाओ। मने काव कहे दादा, 100 गुदरी में से 40-50 गुदरी ऐसन है कि जौने का चिरई काटी डारत ही, हाथे नाई आवत है। तो का करी, कहूँ धरता खाए है गुदरी रखावे का, जिंदगिया भर इहे करब। अरे दादा, सबके घर के बूढ़ पुरनिया बाटे, खुश होई के आपन सहेजे हैं, और हमरे घर के देखो, हम तो दादा बहुत बड़ा धोखा खाई गए। साझी मा ऐसो बोवे के नाई रहा हमें गुदरी सुदरी। काहे साझी मा गुदरी बोए रहू तो हमरे बला पर हो? तब आखिर केकरे बला पर? अपने तो कहो कि एक्का मा बोई उठी और ऐसो दोनों परानी रखाई पाए, होई जाई, सभे पाई जाबू काम भरे। आ जाओ दादा, झांसा माई गवा गए, नहीं वसरी पारी हमरे ही तीन जनी रखावा जात तो। अब्बे जो तो हमरे लोग से कोनो काम बिलाए लागत है, अगर हमरे तीन जनी ऐसे मचानक चढ़ी के अब्बे वही के सूती जाइत, तब देखो गौवा भरे मुड़ौता। ये दखिनहिया तय ना बोलत, तय तो जब बोलत है ना, तो मुड़वा पर हमरे बुखार चढ़ी जात है। सुनत हो, हम तो यह कही थे ना, वो बिहान से बोरिया बिस्तरा लइ आओ, यही बनावा जा, खावा जाए। एन्हन का ताना सुने करती हम नाई जियब। हमें दादा जी कई कुल नाई देखे खाए। या ललकी, खींच ले रजइया। करिया ई कहे, हे, हे, जुल्फैया, हे, जुल्फैया, काहे रजइया खींचत हे रे? आए लाए रजाई यहाँ गन्हावावत ही, खींचे धोक परी हमरे लोग का। ले, अब सोटवा से पेटवा कोच दिया मोटकौ। तोहरे गुण हो, तू ही ललकी के कनवा मा कही हो रजइया खींच ले। हे दखिनहिया, त तो एक जबान ना बोली। हमरे बोले बहुत तू टुनक जात हो। बोलबू तो भिड़ाई भी एक सोटा। न जिनी कान के कम बिचारी रहे, इनका नाव धरा दिए रहे छेदी। सोटा ही नहीं धरा पावत रहो को जने। हो देखो हो, हमार सोटा निहारत ही। तब का करे ना निहारे, सोटा का प्रदर्शन तू बहुत करा लो, हिला हिला सोटा। चली यही तीनों जनी हमरे लोग का रखावे। कहे रहन खेते महिया चली जाओ, फरुहा लइ लो, झउआ लइ लो, आलू खोदी डारो। लील गाह चरिया डारत ही, आई गई हमरे दू जने के रखावे। लील गाह नाई रखा पावत ही, हम्मे रखावत ही। उ कुल हमरे लोग का काम हो, हमरे लोग का काम चेतावे के नाई परत, हमरे लोग कइ लीत है। जवन मेर नुकसान करायु बूढ़ा, अरे कम से कम सूती रहो, भले ओढ़ के तू रजाई, लेकिन इस चिल्लाए तो दियल करो कसके कसके दुई तीन बाजी, चिरैये उड़ी तो जाल करा। जवन पैदा कई कई छड़ुआ छोड़े हियो, झिनकुआ उनकुआ का, कह दियल करो आवे ही चिल्ला चिल्ला रखावे कि हमरे लोग से रखोइबू, बुढ़ौती में चली चिल्लाई बस मरी जाई। हाँ, जाड़ा मा तो कहूँ टुन्न से जो तो तनिक भर चोट लाग जात है, तो हाथ गोड़ झनक जात है, चिल्लाई कि जने गटैया से परानवे निकल जाए। मने दादा निहाल होए होए निहोरे के माई से कहित है, हमरे बूढ़ा बुढ़ऊ गाहा गुदरी रखावे खेतवा मा, लील गहिये चरी लेत ही, चिरैये खाई लेत ही, और जाइत हम खेतवा मा तनिक भर गन्ना छिल्लाई, गेड़ा होई जब भैंसी खवावे। तवन काम इनके लोग का करे, तवन पतोह होई का हम करित है। जिंदगिया भर किहन है, जिंदगिया भर। अब नास भर तोहर लोग पतोह है, आई गई तो मौजो ना करी। ललकी, आ चली रे, चल हमरे लोग आलू खोद के बीना जाना, वो अपने लोग का नुकसान होई, और दखिनहिया जा झट से गन्ना छिलका आवे। ध्यान से हमरे लोग गुदरी रखाए, इनके लोग का नाई कहा जाई। अब और का जीजी, आपन काम स्वयं करो, 2-4 साल का और मेहमान है सब है, बाद में हमरे लोग का कुल करे के पड़ी। रह दो हो, हे बुढ़ऊ बूढ़ा, मौज करो, आराम करो, बिहान से हमरे लोग इहो काम करब। जाइत है ना जीजी, जाइत है एक बोझ गन्नवा छिली लाई, अब बस सीधे खेतवा में पहुँचब, तोहरे लोग चलो। और ये ललकी, चलो जीजी, चलो, आई गए ना। तोहरे लोग जाओ, हमें तो हैसी जात परी ना, गन्ना खेतवा ही ओरिया है। जाओ, जाओ, जाओ। खेतवा में सीधा आयो दखिनहा। हाँ, हाँ, पहुँचब अब्बा, चलो तोहरे लोग। या ललकी, अच्छा दई दे रे बूढ़ा बुढ़ऊ के रजइया। एक दाई कहो ही चलो, एक दाई कहो दई दियो। तो का करबे, दई दे, जड़इया तो पाप मिली। दाई कहिया ही चलो, दाई कहिया दियो। हेलो, लियो, ओढ़ाओ। चलो जीजी, दिया ना करो, दई दिहन। ओढ़ाओ और नुकसान कराओ खेते। चल रे ललकी, आओ हाली। चलो, आई तो है। देख्याओ। देख्या ना, ऐसे दबाव डेरावा नाई जाई पतोहन से। उल्टा उहे काम करिहैं, जौने करती रोके रहिहैं। देखियो, दे दे गई मारे डर के। नाही हो, एक बात सही कुल कहत ही पतोहिए, रखावा करो भला भाई, यही से जोरे जोरे डंडवा पीट दिया करो आपन, हैं, कि जौने भाग जाल करे चिरैये, उन्हनों का कहबा गलत नाई है। हम डंडा तो नाई पीटब, हमार डंडा टूटि जाई। अच्छा, खाली पतोहियन का पीटे करती तहार डंडवा उठा करत है नहीं? अरे अच्छा चुप रहो तू, थपोड़ी ओपोड़ी पीट दिया कर, भाग जइहैं चिरई। पहिले रजाई दंदाए दियो। हे सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, हमरे खेता में आलू रे आलू, बलमा बड़े चालू, हाय दैया दैया। सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। कहो बड़की माई लोग, इतना बढ़िया बढ़िया गाना जाने लियो, हमही से रोज उल्लू बनाए बनाए गवावत रहियो। तब का जानत रहियो हो पतोहा कि ससुइये कौनो मध्यम ही। बड़की माई मझिलकी काकी खाली गाई, छोटकी काकी का तो सुनबे नहीं किहन। अच्छा, तो छोटकी काकी का नाई सुनी हुआ, तो लियो हलो सुनो। हे हमरे खियता में आ गोभी रे गोभी, जियठा बड़े आलुआ भी, हाय दैया दैया। सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। लागत है बड़े तैयारी मा आज खेते मा हम्मा गाना सुनावे करती गोल बनाए रहियो। केहू नाई गोल बनावा है दुल्हनिया, केहू नाई गोल बनावा है। एसे पहिले हमरे लोग गावा जात रहा साथे। हाँ, हाँ, हाँ। सासु हो ना सासु, पतोहे का तरकरे बहुत जानत हियो। गोल बनाई के, अब कहियो कहे होबू कि चल पहिले का गाय के झौंसा जाए। हे, ई तो जौन ना कहे रहो तौनो कहे लागली हो पतोहिया। देखत ही जिज्जी, का कहा गा है? कुछ तो नाई कहा गा है दादा, ई आगा बहुत सोचत ही सही। अरे जैसे तू दुल्हन बन के आहियो, गावत हियो, बजावत हियो, ऐसा हमरे लोग कहियो दुल्हन बन बन आए रहन, गावत बजावत रहन। अब हमरे लोग के टाइम चला गए तो का अब गइबे ना करी? मझिलकी काकी अपन फरुहा जोरे थामे रहो भाई, ना हमरे मूड़ गिर जाई। या छोटकी काकी, एक पुड़ ओही में से तोरी के दई दियो, चुहली गन्नवा। कहा लियो, कहीं नाई पौती, अपने सासू से जा छिल्लावा करे खेते मा, गए रहन आने खेते मा छिलका लइका आए ना। हमको मांगी का अपन जबान खराब किहन। अरे इतना कहे तोरे बहुत घाव लागत है कोइली, दई दिए बदखिनैया, काहे अस कहे लागल जरूरत है? चले लागत तब लइ लियो पोढ़। सभै गायु और एक्को टोक नाई कहू कोइली तहूँ गाय दे। धीरे धीरे अपन आदत छोड़े छु सभै। अरे तो हमरे लोग सोची था पुरान गाना हो 4-5 साल पहिले का, तो केन तू ना जानत ही हो। हाँ, नाई जानी था। तोहरे लोग जौन टोकवा नाई गइबे रहू, टोकवा हम गाई था। ओका गावे करती कोइली हिम्मत राखती कोइली। ऊ कवन टोकवा हमरे लोग नाई गावा चाहत रहन, तू गावे जात हियो? हाँ, तनिक सुनाओ दादा, सुन ली। हे हमरे खियता में आ गंजी रे गंजी, ननदा बड़ी रंडी, हाय दैया दैया। जाओ दादा, सही टोकवा नाई गावे के हिम्मत होत रहा हमरे लोग का। खाई दो अखिया ही, अपना सभे गाई है, तब बाद मा साथे गाई है सिंगारदानी छोटी, हाय रे दैया दैया। और जब हम गाएन, तो नाई कहे चाही बदिया मा, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। हम गाएन, और हमरहू गाँव बात कहो। चलो अच्छा, कढ़ाओ, बदिया मा कह देवा सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। कढ़ाईबू पहिले? हमरे खियता में आ भिंडी रे भिंडी, देवरा है घमंडी, हाय दैया दैया। सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। सासु हुआ तो यस, कोइली के सासु जस। हाँ, हाँ, तू नचाओ, हमरे लोग नाची नहीं। अरे बड़ी होशियार हो। अरे बड़की माई, मजाक किहन है। खोद लो हाली हाली अलुइया। तुहां वाल पतोह जब आँखी के सामने बैठी रही, तो भला काम करे के मन कही? सही कहे ललकी। तब्बे तो नैहरवा चली गए रहन, जाए जाए लइ आए हो सब हम। हाँ, बूझियो तो। बड़की माई हो, वही दिना खुशखबरी सुनाए रहन और नीक से सुने नाई रहियो। अरे दादा, तो जौन मेर ते खुशखबरी सुनाए रहियो, कौनो खुशखबरी हुआ? कवन मेर खुशखबरी रहा बड़की जिज्जी? अरे का बताई, हम बताई थे, सुनो। हे लात मारता हो, हे लात मारता हो, हे लात मारता। हे सैया पेटिया में लरिकवा, हे लात मारता। ओ दादा, तहार खुशखबरी सुनि के बैठ गए नीचे। जान परत परान निकल जाई इनका खुशखबरी सुनि के। जिज्जी, तनी खुशखबरिया सुनो। अना कहो दादा, जिज्जी दुई रोज से इनका खुशखबरी सुनत ही। यही नाते तो माखली बाय कि और केहू से हमार खुशखबरिया नाई सुनायो। तब और का, जौन कहत तौन सही कहत ही कोइला देवी। दूसर कौनो सासु होती तो सुनि के खुश होइ जाती। अब न जनी कौन मेर सासु तोहरे लोग हयू, केहू नाई खुश भयू अबहियूं। ऐसे यही गौवा मा तोहरे ही घते एक जनी दुलहिन आए रही, तुतलात रही हुए। पीछे वीडियो परा है, देख लिहो वन्हा, अगर ना देखे हुए हो। हाँ, वनहू खुशखबरी सुनाए रही, तो अधिक टाँय टाँय ठिस होइ गए। ये तेरे ससुइयन क्या है? बड़ी हरामी सास कुल मिली रही है दादा। ये मना कहा था मुड़वा पटक पटक के तना रोई। अरे हो, देखो दादा का कहती हमरे लोग का। ये तो सामने आवे दियो, जानी जाबे खुशखबरी है कि नाई। पहिलवा से नाई ढोल पीटा जात। अब हमरे लोग कह दी बड़ी हरामिन पतोह ही तब। सुधरी जा कोइली, सुधरी जा, सुधरी जाई। दादा ई रे आए। देखो सब सुधरत कहत हई, सुधरी जाब तो बिड़ौआ नाई निक लागी। अरे पतोहा कोइली, तुहसे तो लाख गुना दिमाग मुइली के है। वही नाते उ भतार काटी अइले बा हमार करेज कम करे। बिहान ओन्हे ना बइलाइ दिहन तो असिल कोइली देवी हमारा नाव नाई। ए जीजी, अरे बियाह चाल पर मुइली का बियाह चिरकावा से कराई कर रखा है। अब और का सही कहत है। अब नाई तो जनी के दियर होत है, हम निहारे लागू बैठ बैठ। देखत ही जीजी, देखी था, देखी था, कुल देखी था, अब बहुत कुछ समझ में आइ गए। चलो, यही में से एक जनी आलू खोदो, और हम बीनी। तनी घरी में हमार सासू लोग टाइट हो जाइली। करे, करे कोइली, इ तो सासू लोग का हरदम मजाक उड़ावत है का? तब और का बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, रिसियाल ना करो हमरे बाती। चली रे दखिनहिया, खोदा बीना जाए, इहो कोइली ऐसे फंसाए रहती अपने बाती मा। ए दखिनहा, तू खोदबू अलुइया कि हम? तू ही खोदो हो ललका जीजी, हम जाई गन्नवा घरा धई आई। बड़की माई दियाबू ना एक ठू? दियाबे, तुहे दई दी थे एक ठू, जाई थे घरे धई का आई थे। और ललका जीजी जाती आलू खोदे, और बीना आइलो बड़की जीजी के साथे। किया, अब हम्मा कह दियो ना, तो अकेले खोदियो डारी, बीनियो डारी, तनी घरी पड़ियल का कमा धई दी। अरे नाही बच्चा, रहे जो भी नई नई दुल्हनी आहियो, जिंदगी भर तो करे खाए, खाली बिनाई लो चुपाई मारी के बस, बाद में अपन खोदियो बीनियो जब तहार समय आई। हाँ तब और का, करे क तो जिंदगी भर है करियो। आओ कोइली बिछ ले अपन गन्ना एक ठुही में से। अरे हमार बड़की माई लोग बहुत नीक है सब है जनी।